हमार गैस खतम होइ गया है। आज कई दिन से लाल जलत रही, तब से कहत ही कि गैस भराई द्या। केहू ना सुनता। देखत या बहिनी, चूल्हा जलावत है, उहू में अगिया, हमार लकड़ियो ना झुरानी है। तनी के ओसी अनारकलिया से पूछ ली का करत बा। हेलो, दीदी, आज हम तोरे लगे आई बहुत पदे के बात करे। अरे यार, तो कैसे तू आई है चौधराइन, का बात रही? देखा, हमहू तीन तीन बेटा के बियाह करे है। बिल्कुल। अगर झूठ बोलत मारूंगा दुई चप्पल। सही बात है। देखा, हमहू तीन तीन बेटा के अपने बियाह करे है। एक जनी हमरे देवरानी है, ऊ वहाँ फोन कई के कहती हैं, "फलानी तू चली आओ, फलानी तू चली आओ, फलानी तू चली आओ।" जब फोन से कहे या तो फोन जाए। जानती है? हाँ। हम अपने बेटा के बियाह जब करत रहे ना, मेहरारू के पीछे से, गौना के मेहरारू के पीछे घूमत रही। फलानी तू आओ, फलानी तू आओ, फलानी तू, रोज पीछे पीछे घूमी। हाँ, आओ, जानती है? फोन से कहती हैं। फोन से कहती हैं। हाँ। अगर दीदी हम झूठ बोले मारूंगा दुई चप्पल। अच्छा। सही है, बिल्कुल सही है। जानती है, ऐसे ऐसे बाटे कहानी। अब बतावा का कहती, बहुत लाहौर में है का हो? नहीं। अच्छा दीदी, अगर हम झूठ बोला तो हमका दुई चप्पल मारू। काहे को हमें झूठ बोले वाली बात के, जौन बात या सही है, कोनो में गलत है। अब भाई केहू का कहत देवरान जेठान में केहू ऐसे थोड़ी करत है, ऐसे केहू ना करत जैसे करत लेकिन वो ऐसे करत ही, ऐसे मुँह टेढ़ टेढ़ के बोली है, और जैसे लागत ही कि उनके आगे केहू है ही नहीं। वैसे है ये, ऐसे मुँह चमकी है, भाई जात रहे ना, कोनो, "अरे ऐसे कैसे करत?" ऐसे बोलत ही मुँह मिटकाए अगर दीदी हम झूठ बोलते मारू हमका दुई चप्पल। सही है। अच्छा दीदी, हमका बहुत काम बाटे, हम चलत ही, हमका बहुत काम हाँ, बाटे। चला, का कहती, सही आटे, लेकिन जैसे करत या गलत या करत में है, बिल्कुल सही। हमार गैस खतम होइ गया है। आज कई दिन से लाल जलत रही, तब से कहत ही कि गैस भराई द्या। केहू ना सुनता। देखत या बहिनी, चूल्हा जलावत है, उहू में अगिया, हमार लकड़ियो ना झुरानी है। तनी के ओसी अनारकलिया से पूछ ली का करत बा। हेलो, हाँ बहिनी, का करत या? अरे तू ओलरी है, हमरे नसीब में कहाँ है ओलरे पसरे का। हम तो इहे चूल्हा जरावत है। हाँ, और हम लकड़ी ना झुरानी। का? का लावे गे रहू? अरे राम रे, हार ले गे रहू, अरे राम। हमरे नसीब में ई सब हइये नहीं है, हार। सुन ले, सुन ले, जौन बैठ के लखता थोबड़ाए। देखत हा? चला ठीक है, रखा, हमका बहुत काम बा। हे भगवान, ये ओद ओद लकड़ी है, ई बरती ना है, का बताई? का बा दीदी, काहे इतना बार चिल्ला दिया है? का बहिनी, का करी, हे ओद ओद लकड़ी है, खेतवो करी, बरियो करी, घरो करी, अहू में आज कई दिन से गैस भरा कदी, केहू गैसियो नाई भरावत है। अच्छा, ई खाती बरबराती है ना? हाँ, देखत या, इहे लकड़ी, ई लकड़ी बरे बतावा। हम तो बाजार से आते गए साड़ी खरीदे। आ या, साड़ी लावे गे रहू? हाँ। हमरे नसीब में फटी फटी साड़ी है, जानती है बहिनी? चला, रोटी बनाई जाती है। चलत ही आटा सान के रोटी बनावे, लकड़ी बरत ना है, सब एक का कही, सब चला, ठीक है, फिर तू बनाई लिया। अखिए फाड़ के देख ले, बाजार गए रही, हमहू कबो लिया गए रहे है तू, जौन है, और लखिया जिन हमरे कही, बस आज खिसियाई लागी है हमरे। ठीक है बहिनी, जा तू। ठीक है, जा। हमरो चलत ही रोटी बनावे। हे भगवान, देखत है सब बाजार जात है, हमरे नसीब में ई सब कुछ हइये ना है। केहू सोवत यहाँ, केहू का करत यहाँ, हमका दुपहरिया तिपहरिया यहाँ, केहू हमका केहू देखाई वाला ना, चाहे रोटी बनाई, चाहे चूल्हा बारी, चाहे जेवन करी, केहू से मतलब ना, सबका चापे के चाही इधर इधर। अरे हमका चप्पल से मारे, चप्पल से मारे ते, करे हई जगह ते हमका चप्पल से मारे है, ते के है पहले बता, वो तो यार का बद्धी छोड़ा दी।